गलियन में कोरोना के बारी सखी गलियन में। अखिलेश के बहिनिया तोड़ तोड़ खाएँ, झका झोर झोर खाएँ। कहे हे हो भतार, कहे चुप रे छिनार, जब होबू उतान तब लेबै निशान गलियन में। अरे राम रे राम, इतनी गर्मी, दिमाग खराब होइ गया बा। बतावा, एक सवेरे 4 बजे के उठे, कामा उनो रहते, घाम ऊपर चढ़ गया है। एक तो पता नहीं छोटकी कहाँ चली गई बे। अरे राम रे राम, गर्मी। एक तो घरे में बियाह गवन पड़ गया बा, उहूँ आवे जाए के टेंशन, ससुरी के हाथ में 1 रुपया ना है, ऐसे का होए? का भा दीदी, तोहरे गर्मी लागत का? अरे बहिनी, गर्मी, बैठ, कहाँ रहू है? अरे हम गए रहे हुआँ। देखो खिलवा बचाई के। ई सरवा बड़ा बेकार बा यार, धस ओस न जाए कतऊ। हाँ, एकदम। बतावा ना तो केतना जने धसिन जाई। सब का ना। हाँ, तो कैसे नहीं ये हवा लेत हऊ का भा? बड़ी गर्मी बहिनी। गर्मी तो बहुत बाटे। अरे गए रहे वो पड़ोसी के यहाँ। का करे? गए हैं कुछ, हम कहे आज घरा कुछ ना रहा खाई पी ले, कितई है। आपन भरे से मतलब बा ना। तोहार आदत बहुत नेवर लागत, सही बताई हम। ई घूम घूम चाटे वाली आदत जात ना है तोहार। अरे जाए दे तू, ना चटाई तो चाटा करी, हम ना खाई ले तो जहाँ मिलत हमें। खाई ले। हाँ, तो कैसे नहीं बैठी है, वो बाहरे आई क्या तू बड़े दिन के बाद? अरे चूल्हा के लगे बैठी रहे है, गरमत रहा, लाइटो कट गई बे ससुरी के। जब से वोट बीता बा, तब से लाइटो जोन है गपर गपर कटी रहत है। कटाई दे लाइट, कटे ना, मोदी सरकार है तो कटे ना। जब तक वोट डलान ना है, तब तक खूब बल भर रात दिन लाइट देहे रहा। हाँ, और जैसे ही वोट डलाए के भैया कुल होई के बा, लाइटो काट दे। अपना काम बनता, भाड़ में जाए जनता, उहे निहात बा त का होई? ए मारे, दिमाग खराब हो गया। ई अपन पंखिया बंद करा, कुछ काम वाली बात करा। काम वाली का? वैसे दीदी ना तोसी अलग होई, हम बहुत पछतात है। काहे पछतात हो? कूद के तो बड़ी अब की तू खाना बनाई भाऊ, अब की खाना हम दे, तू मऊ खाई लेत ना। नहीं, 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 ई सबसे दोस्ती ना है छोटका। अब समझा करा, तोसी छोटवार है ई। नहीं, तब त ना छोटवार रहू, बोलत कहीं तब त हमार अम्मा होइ जात रहू है। अम्मा ना, अबे तो ननियो बन जाई, लेकिन कई जन्म लेके पड़े हमें। उ तो हबे कि अबे जनतू ना दीदी के। वैसे तोहरा कौनो ऐसन काम पड़े हमें बिना? देखा, सबकर काम पड़त है एक दूसरे का, एक दूसरे कहा ना आवे, बिना एक दूसरे के काम चलत नहीं। कबो न कबो काम पड़े जात है। हम ई ना तोहे जतावत है कि हाँ, हमें काम न पड़े, हमें काम न पड़े, ऐसन बात ना है बिया। अच्छा। हाँ। अच्छा, एक बात बताओ, बेहन ओहन डलाई कि नहीं? अभी कहाँ डलान बाटे, मनसेधू कमाई में आग लगा बाटे। दीदी, सही में कहत हई ना, जब से तू अलगे, हम अलग होइ गए ना, कहत रहन तई भौजी संगे मनमानी किए ना, तो का एको रुपया ना देब, खेती बाड़ी हो चाहे जिन हो, नैहरे से मंगाई के खोत हई। सही तो कहत रहन। अब उनके हाँ में हाँ मिलउबू, और हमरे में हाँ हाँ ना मिलउबू, मिलाए तो तू हाँ में हाँ मिलउबे करबू। तो और का कही, तोहार करतब हम जानत ना है क्या, तोहे बैपर चुकी है। हमें बैपर चुकी हो तो उ तो जानते ही है, उन्हें तो बचपन से बैपरे है भाई। अब तोसे उनके का मतलब रहा, का बातचीत रहा, वो थोड़ो ना हम जानब ना दीदी। का हो बहिन, तोहार बेहन ओहन डलाई का? बहिन से जिन बोला, हमसे बोला। अच्छा, डलाई गया? चला भैया, तोहरे सबके बढ़िया बा। नहीं खोले रहा। जाई? कहाँ? घरे में जाई, हमहू खाई बनाई, तू तो खाई बनाई भाऊ। नाही कहतू तो लिया के परोस दे तो थरिया। दीदी, आज दे दे, तू खा ले, संझा चुप रहा, अच्छा। इतनी बेर दे दे, खाई ले, समोख हम बनाई लेम ना, बहुत हम जानते हैं, तोहार आदत हम जानते ही। फिर अब सजवा कबू दीदी अकेला बिना का बनाई, दे दे तू खाई ले। तोहार रोज रोज, आज हम कई दिन से देखत है, तोहार खूब नौटंकी चला। और जब हमरे यहीं उनके खियउबू, जब हमरे यहीं तो उनके खियउबू। का करे हम खियाई? ए, तोहार देवर हैं। देवर को खूब बहुत साड़ी लिए लिए तोहे देहे रहे, खूब झमकाऊ पहिन पहिन के। तब तोहे तो देवे देतू तो। बतावत रहे शादी से पहले जवन कुछ राज रहा, हम भौजी के लिए लिए देत रहे, भौजी हमार पहिन के खूब झमकावत रही ऐसे ऐसे। भौजी कहाँ, पहले भौजी के देखतू ना, इतना मस्त उनकर फिगर रहा, देख हम एकदम मस्त हो जात रहे। ऐसे तो ना बोले हुई। बोले रहे। हाँ, तू अपने लगे चार हाथ लगा के जिन बोला करा, जानू कि नहीं, सच बोला करा। बाकी मनइयन के नहीं, झूठ जिन बोले सीखा करा। तोहरे मनम रहे उगलबू कैसे? सही में दीदी, तू विश्वास करा, ऐसे ही वो कहत रहे। बाजी मनइयन की नहीं कहा ना, बोला कुछ और, जब मुँह कुछ पूछे लागत पट से बदल दे। किस तौआत ही हो? तौआत का है? ऐसे न देवर बोले हो, हमरे सामने कबो नहीं बोलते हैं। हमार काम न लागे तोसे? काम न लागे। अच्छा, कुल छोड़ा यार। तोहार हमेशा रोज किचकिच लगी रहत है। हमरे नैहरे परब बिया। गाड़ी सारी लिया चलबू का? करतब अच्छा रहे तो लियाइन चलब। ये अलग कर दो, तुम्हें का लिया जाबो तब, तब? काहे अगर करे धरे को उहत बैठे खियाउब ना तुम्हें। अब देखा बियाह गवन परब, घरे में काम काज तो होबे करे। हाँ, ये तो बात है ना? तो चल, बात होई। चलबू करबू? अब काम तो उतना ना कर पाइब, लेकिन बियाह शादी में निक निक खाए के मिले ना। खाए तू जिए तो उ। लड़की के शादी है, चाउमीन वाउमीन तो मिलबे करे। हाँ, कुल मिले। हाँ, तो चलिए आए, चलो दीदी। चल तू कहाँ ना, गाड़ी वाड़ी बतावा यार कुछ। गाड़ी? गौबू? और का ना? पक्का? और पक्का का? आवा यहीं तोहई बताई गाड़ी। इतना निक गाड़ी बताई, सोचबो करबू। आवा, आवा, वहीं चला। कोपचो में आवा। आए तो कोपचे में गाड़ी सुनौबू? उठा, पहिले बताई, नहीं आवा। आवा, आवा। ये बाप रे, दुआरवा गाँव में का भापा? गाड़ी तो हम इतना निक निक जानी थे ना दीदी, जैसन कहबू वैसन। हे दीदी, देखा था का है? का नीम है और का है? नीम के पेड़ है ना? हाँ। ए पर गाड़ी गौबू? नीम पे? हाँ। गावा। बैठे। गवाबू संगे संगे? तो आवा हिंगे। चल, बैठे। नीम के पेड़ तोहई दिखाई दे, आवा गाड़ी हिंगे गाई जाई। आवा। उहाँ झखरवा हम कहाँ जाता हूँ राजू? ये बैठबा? और का? आवा बैठा। बैठा तोहई बताई गाड़ी। ओए मायरे। संगे संगे गाऊ ना? चला, देखा, तो जानत हो, ऊपर ऐसे गाड़ी बाटे, कैसे? जैसे आप समधी आवत हैं, त कुचुर कुचुर देखत रहत हैं ना, तो ऊपर गावा, निमिया के पेड़वा पे ताका जिनी समाधी हो, संग में गवावा। निमिया के पेड़वा पे ताका जिनी समाधी हो, अरे पेड़वा पे बैठा बा बनरवा, हाँ सीताराम के भजो। क्या बात है। ना? हाँ। तब फिर समधी के का सुनावत हिन? ऊ है बनरवा समधी तोहरे बहिनी के भतरवा, ऊ है बनरवा समधी तोहरे बहिनी के भतरवा, अरे तोहरउ त लागई बहनोई, हाँ सीताराम के, तू बिगाड़ देत हऊ। हमरे नाहीं आवत ही ना। फिर तो से गावा। अच्छा, चला। अरे तोहरउ त लागई बहनोई, हाँ सीताराम के भजो। अरे तोहरउ त लागई बहनोई, हाँ सीताराम के भजो। अब पूरा त आइए होए, एक दाई दोहरावे का। अच्छा। निमिया के पेड़वा पे ताका जिनी अगुआ हो, निमिया के पेड़वा पे ताका जिनी अगुआ हो, पेड़वा पे बैठा बा बनरवा, हाँ सीताराम के भजो। ऊ है बनरवा समधी तोहरे बहिनी के भतरवा, ऊ है बनरवा समधी तोहरे बहिनी के भतरवा, अरे तोहरउ त लागई बहनोई, सीताराम के भजो। भाई, हम यही के नाते तोहसे ऐसे ही गारी गावा करा चटकार चटकार। तो हम यही के नाते तोहसे सीखे बिना बोले है, जाना, हमरे आवत है। ऐसे ऐसे गौबू ना। और कौनो बतावा? तो ओमन पैसा मिलत है। गारी गवाई? और का? ये तब हम अब पहिले 100-200 मिलत रहा, 1000-1500 मिलत है। का मजाक कइ दू? हमका लिया चलबू ना, खूब पैसा पउबू। हे तब तहीं चले रे छोटकी। हाँ, तब खूब पैसा मिलत, आधा आधा बांटा जाए। पक्का? हाँ, अब पक्का। अब कुल चीजी में हम तेज है, चाहे जवन गाना गवाबू कुल अब तो गवाई। तोके पक्का लिया चलब। हाँ, और कौनो कहा, और कौनो गाई? और उसमें तो बताओ, बताओ, बताओ। कौन गाई? कौनो और चटकार है? गारी? ए दीदी, एक ही गारी और गाई निक्की। कौन? उ मतलब तोहरे भैया का नमवा है? हम काहे बताई भैया के नाम? एक जने के नाम अखिलेश है ना? तब आपन भाई आपन होते हैं, तोहार भाई तोहार होते हैं। एक ही गारी गावत ही ना। गलियन में कोरोना के बारी सखी, गलियन में, गलियन में कोरोना के बारी सखी, गलियन में। अखिलेश के बहिनिया तोड़ तोड़ खाएँ, झका झोर झोर खाएँ। कहे हे हो भतार, कहाँ चुप रे छिनार, जब होबू उतान तब लेबै निशान। गलियन में, गलियन में कोरोना के बारी सखी, गलियन में। अच्छा। क्यों सतना बड़ा निकल के तार हाँ, तो हम का बोल रहे, हमें गारी कहते, हमें सिखावे न तो हमें गरियावत हो। अरे तो का भा, उ तो सबके चलत, सब भाई भतीज लागत तोहार नाहीं भाई लगतेन का हमार, गरियावत हमरे भाई के। अच्छा, तो गुस्सा क्यों? मतलब उही चलू अगुआ समधी के जोड़ दहू ना। तू हमें काहे गरियाऊ है? अब जा भाई तू, हम अच्छा करी तो तू खराब है दीदी, देख हमरे नकिया में काहे खजुआता। छी! देख। पट। हाँ, हाँ, तू देख। हाँ, मम्मी। कुल निकरत का निकाला? हक दिए तहिन है। मत यार पूजा। इतनी नीक साड़ी पहने हो तो वो बेकार करे का? पोछे भी न तो। जिन राजू, अबे नहीं ये नहीं क्या रे, मारा तो एकदम गन्हवा देता हूँ नाक साक पोछ के। अच्छा जाई दे, हम तो अब एक काम करबू हमार। का? हम चलब तोहरे नैहरे, जितना गारी कहबू उतना गारी गाइब, और जितना कहबू काम करे काम करब, अब खूब बल भर करब। पक्का? लेकिन तोहे एक काम करे के पड़े। बताओ। तू जैसे खेते ओते में काम करत हू, बारधा की नैया, हबर हबर कुल कई ना आवत हू। हमार मन कहत ना, तू आज चला और हमार खेत गोड़वाई दे। अब काल हमार बिया पड़ जाए, पक्का परो तोरे नैहरे चल जाए। बस? हाँ। हमें पता रहा तू कोनो न कोनो नुस्खा का निकलबे करबू। का? का? दीदी देखा हमार बिया घूसखोर मनई हो, बिना घूस को कोनो चीज ना खा सकतू तू। आखिर तोहार देवर कहिन ना, देख भौजी अलगे रही ना, उनकर कुल बिया पड़ गया, तई अलगाई काव करे, वैसे हमें कहते हैं तई जंगर चोट्टिन है। तो हमसे पूछी, हम बताउब न का करत हिन, कह दे जा आपन पेट पूजा करत हिन, पूरा गाँव गाँव घूम के कहूँ ऐसे ना कहू, उनकी यहाँ चाटक पाई जाई, उनकी यहाँ चाटक पाई जाई, दिन भर टुन्न रही हैं। अब ऐसे तू कहबू हमार बेइज्जती ना होए का? ऐसे ना बोले के चाही। अपन इज्जतिये तो खुदे अपने हाथ से गंवावत है, तो में हम का करी? तू हमें मानत हो, चल हमार बिया डलवाई दे। बिया डलवाई दे। खेत गोड़वाई दे, ओकरे बाद हम सब कई लेबे। इतनी घमवा में? हाँ। चलो। तब देखा, जब कुछ करबू तब हम ना चला, कुदार ले ली, आवा चली। आवा। गरियाए दू निक नाय करू है। अच्छी है वो। हाँ। वैसे तोहार भैया, लेकिन जाए दे, हमरो भाई लागे, अब ज्यादा ना बोला। नाही, गरियाए लू तब भाई लागे, चला। ओ, उतना हो जात रहा था ना। आवा। जा। आवा। जा तू। वैसे घाम बहुत लागत ना। हमार मना का दीदी ना, एक कुदरिया में निकल ले तू, जा तू गोड़ ना तू, भाई। ताऊ माई, अब पानी लेके आई तू। नहीं, रह दे। अच्छी दीदी हो, सुग्गी हो। नहीं, तू रह दे। जब काम रहा तब लगा तू चूमा चाटाई हमें। ए, अब फंसी गए, देखा तो उसे प्यार करी तभी फंसी गए। माई नहीं ते। बात तो से करवा ले तो अम्मा की नहीं कर। सीरियल में देख तू ना, जब जात रही ऐसे फंसाई लई। ऐसे देखिए। सीरियल के लेके चले ने। आई जाई। अरे बस कर, बस कर, बहुत ज्यादा प्यार तो आज चुए लगा बा, लेके चला। दीदी, आवा, देखा। का देखी? तोहका बिना ना लोहे के पाइप डलवाए हैं। हाँ, तो लेके चला। ऐसे ले इतना पल्लू ना डाल पाई, इतना पकड़ा। देखी, खेते में चलबू ना, मुँह ढाके पड़े। चल। वैसे तांडव करबू मुँह खोल के, वहाँ चलबू ढाके पकड़ा। लेके चल, हाँ? पकड़। पकड़, पकड़, पकड़े कहा था, ये तो बांस कंते। डांट देती। चल। कहीं का डांटा तो ही नहीं से। करतब तोहार ऐसन बा। नजर के भनी करिया। ए दीदी, घाम लागत है, कुदरिया लेके चल तू, हम जाई। लेके आओ, को वहाँ चलवाई तो हम। वैसे दीदी, एक बात बताई? हमार देखा तो बेहा न खुआई। अच्छा, तो खेतवा में घुघुट काट लेत हूँ, सबके देखावे ना ते घुघुट काट लेत हूँ। माई हो, घाम लागत बा, जानू कि नहीं? अच्छा। देखा, इहे तो मैं पूरा खेत से हम सोच करे बा। चुप ही रहो, हम पूरा ना कर पाओ। हम खुद ही आपन मनई लगवाई करवाई थे, तू हमें करवावो तब। हाँ। इहे हमार खेत बा, देखा या कुकुरा खन्ना है भी यही जान। हाँ, तो खने पे गोड़। सुना पहिले। हाँ। अब तू कहो ना गोड़ा रल बराबर करा। गोड़ा। ला, ला। जाब ना तोहरे नैहरे जा। कैसे ना जाबू? हम ना जाब। खाए बिना चलबे करबू, गोड़ा थोड़ से तो गोड़त ही है, गोड़ा। गोड़बू? हाँ, थोड़ से गोड़त रहा, हम गोड़त ही। अब तो खेते कियारी बार तक नहीं खटे हो, सोचे गोड़ देबू, ते माई बन गई हमार। गोड़ तू। कैसे गोड़ी? फावरस पैतर तो ऐसे, ऐसे कह दी, मैं कमरिया पीर लगी? कमरिया पिरात रहा, यो गिर गया हमरे लगा। काम ही वैसे करता हूँ। गोड़ दीदी। बक, गोड़ उहर से। गोड़ दा। गोड़। तू गोड़ा, हम बैठम। माई नहीं ते आटा। गोड़ा। पल्लू गिराई लेबू का गोड़ की? आउ का कैसे हम गोड़ पाऊ माई? चलो गोड़ा फटाफट। जल्दी जल्दी काम करा करा ना। जितने जल्दी करबो उतना ही अच्छा अच्छा गाना याद करब हम तोहरे नैहरे गावे भी। शाबाश दीदी, हमार बहुत काम करत है। दीदी तू गोड़ा, हम घास निकाल लेत हई कुल फटाफट ना। कर। हाँ। अब मार बिया पड़ जाए संझल ना। संझल पड़ जाए, हेंगा पहले ना। मनई का पहले भाई मेड़ बनावल, काहे मेड़ हम बनाई नहीं पाई। मेड़ बनवे के रहे, पड़ोसी पकड़ लिया भी यार। आउ जौन हमसे भौजी भौजी कही बतियात हैं। हम तो कहते हमरे दताई जौन है, हरिया डाले हो तो ठीक रहत है। के हरिया? हमरे लगा। हाँ माई। तब का? वहीं डाली अब। वहीं डाले हम चाहत रहा है। अब चला जाए दे। यहीं डाल दे, तोसे दूर रहा तब ठीक रहे, बाद में कहीं सब। का कहू है? कुछ नहीं कहे है, अच्छे से गोड़ा। अरे दीदी, वो ना मोहना से हमरे निकरिया हो, गलती मुँह से निकल, कुदरिये मारा मुँह से, मुँह घूम जाए हरिया। अब तू बड़ी हउ, मार सका तू, हमार काम तो होते ही बा। बात देखा, माई जैसे करत ही, अब हम छोड़ छाड़ चलिन जाबे। अब ऐसे कैसे छोड़ जाए? तू गोड़ा, गोड़ा, गोड़ा दीदी, हम घास बात करें, बात एक जरूर पार करी। नहीं, हम फालतू थोड़ा न बोलब। अच्छी देवरान है तोहार की। हाँ। बीन जल्दी जल्दी घास। वैसे दीदी, नैहरों में गोड़त रहू कुल ऐसे ऐसे आपन? गोड़त नाहीं रही, यहीं आवे के बाद कुल करे के पड़ा है। अच्छा, मतलब ससुरे में सीखू है। हम तो ना नैहर में करे ना ससुरो में करे, जहाँ रहब एकदम वट्ट से। वट्ट से दीदी, रहू। अब जब हमार आदमी फोन करिहैं ना, उनसे कह दू तोहार पूजा बहुत काम करत है। बहुत की? कह दू दीदी। वो कहत है ना, ते जौन दिन भौजी जैसे बन जाबे ना, वो दिन घरे में प्रापत पड़े लगे। तब भले सीख, सीख गोड़। नहीं दीदी, तब? अब आज ना, अब फिर कबो गोड़े को तब गोड़ब। नहीं गोड़ा, हम थोड़ा से गोड़े हैं ना गोड़। बतावत है कैसे गोड़े, गोड़। कैसे करी? गोड़। ऐसे पकड़ ले? देखत थोड़ी है वो, आँखें बंद करके बैठी है का? वैसे दी तोरे मजे पसीना आई है। अरे आए ना घर में तो इतना। गोड़ी? हाँ। अरे। चले दीदी। हाँ, गोड़। बताओ। बताओ का? अरे, ये तो निकलता ही नहीं बा। अरे मोरी माई। ढेला फोड़ पहले। ढेलवा फोड़। कैसे फोड़ी? ऐसे कैसे? मुँह बजाओ भी ना, कह दे तो बाप पड़पड़ा के बजाए देबो। अरे, तो ऐसी तोहर मुँह फोड़े के राम करे रे, फोड़ दे। दीदी, ऐसे ही? बुनबुनावा जिन करा करा, कुछ सुनात हमरे। अरे, कुछ कहे का? नहीं। वैसे कुछ कहे ना, तोहे सुनान हो तो अलग बात है भाई। दीदी, अब तू बैठी हूँ, निकाला, घसिया निकाला। चुप रहे। ए भाई, गरमा तो बेतना। बस आग लगे जाए बहनी, तोहर खेत और कियारी। सवेरा ही ना करवाई लेतिन, गरमा तो हम जाते घरे। काल करबू? हम ना करब भाई, हमरे घर संझा करबू? हम ना करब। परसल करबू? हे देस के माई, कहिए करबू? कुकुरिया नहीं थे। ये सोचत आइन कि हम जैसे कहब वैसे करे, तोहे खाली मिलावत ही है, तोहरे नैहरे ना आग चली जाबे। आइन है, इनका नैहर बियाह पर अब हम जाब बियाहे में, कतौ न जाब। ताका जिन जा। हाँ, जा। माई भाई आइन, गजब लहरात की साड़ी ई बिन त लिया क्या है, देखा। साड़ी पहन ली, इतना नगद आइन, खेते में काम करी, माटी में कई के गइन, का मिला? आई हैं मसाज करवाई के। हम तोहरे नैहरे नहीं आग जाबे। हमार त ससिये फूले लागी, पता न कैसे बरधक न दिनों रात खटत रहत है। गजब एकरे जांगर धरब इतना। जाइत भैया, एक मनई कई गोड़वा लेब, लेकिन हम गोड़ न पाइब खेत।